घरे रहा, तनी देखत रही तोका हम अपने अखिया से। देखबई करे, और कुछ तो कही ना पउबा तू। मन नाहीं मानत, तुहिन के देखे चला आई थी। चुपचाप चला जा अपने घरे, वो रास्ता ऊपर वाला पता नहीं हमका जहाँ बहुत फुर्सत में बनाएस का। तू सब कुछ नहीं कर सकता, जौन मतलब एक आदमी अपने मेहरारू से तो करा था, ठीक है? जेठ का महीना बीत गया, अषाढ़ लग गया, एकदम करेजा तरी होइ गया हमार। कितना निक है। कंट्रोल। आग लाग यहाँ हमरे। मनई जात गया जगन्नाथ करे, अब तू मिल गई यहाँ तो समझ ला कि हम एकदम पार होइ गए गया जगन्नाथ, त्रिवेणी नहाए आए। आन्हर रहना चाहते हैं का तोहरे, जौन देखात नाहीं बाटे तो का? अरे आन्हर तो चाहते ना है, लेकिन बहुत सुंदर यहाँ हो। अरे भैया, काहे बुढ़वा ठेलत यहाँ? तोका देखात नहीं बाटे? अरे देखात तो है हमका। देखात तो है हमका। का देखात है? अरे बहुत सुंदर देखात यहाँ हमका। लालच लागत ये का तोरे? लागत यहाँ लालच, बहुत लालच लागत यहाँ। कम से कम बुढ़ाई दाएं एका पनीर खाए के मन है। बुढ़ाई गया है, कम से कम शर्म करा कुछ। अरे शर्म का छोड़ा बात, अरे कम से कम बुढ़वो से एक दाएं जोटे प्रेम कइके देखा। कुछ तो शर्म करा तू, बुढ़ाई गया है। ये बुढ़ान ऊपरा सा है भैया, अंदरवा थोड़को बुढ़ान है। अरे एक दिन बुढ़वा से अगर प्रेम कइके देखा, जवान का अगर ना फेल कइ दिहिन ना धोती उठाई के। धोती उठाई के। फिर कहू हमका। पाक गा है वहाँ। अरे दाढ़ी मोछा पाक गा है तो का भा पाक गा है? दाढ़ी मोछा पाक गा है तो का भा पाक गा भैया? अच्छा तू जा, हमका जाए दा, फालतू बात नहीं से। का लुरिया तो है? अरे लुरिया तो तैं देख ले द्या हमका। देखे नहीं है लड़की कबहूँ? अरे देखे तो है भैया, लेकिन तैं देख ले द्या कायदे का। भाई तार लुंगे सुंगे ही खोल के मारे लगा तो गिराई के। आहा, बहुत खूबसूरत। जा भैया। जा काहे लखत है? जात है। कहाँ गई रहू? इतना देर भी हम लखत ही यहाँ बैठ के। गई रहे घूमे। घूमी आऊ? चला भले आइ गई समय से तो। काहे, तो कोनो दिक्कत? अरे दिक्कत, घरे रहा तनी देखत रही तोका हम अपने अखिया से। देखबई करे और कुछ तो कही ना पउबा तू ना। तोसी होबे ना कर, तू का करबे? अरे का करी, हम तोका देखत रहे, हमका बहुत संतोष रहा था। संतोष रहा था। का करी? तोहरे मुँहे लगा बेकार बा। अरे तई सहूर से रहवा करा, ई का पहिरे हा तू? हमार मन, हम चाहे जौन पहिनी, कौन हम हुआँ देहात के ही, समझे? अरे अब गाँव में आया है तो धोती वोती पहिन के चला करा। एक बात बताई, धोती लुगा हमसे ना पहिनवाए, तू ही पहिन ला, घरे में बैठा रहा था ना, पहिन ला। अच्छा, तोहार काम हम करी? हाँ, करा है ये। चला ठीक है भाई, जमाना ये लागा है। का ठीक बा, जौन सही है, वो सही है। हम कौनो काम का नहीं है फिर? नहीं। तोसी हम शादी करके फंस गए हैं। चला ठीक है। बैठा रहा है। कहीं जल्दी आऊ। चलते देखी केकरे घरे के यहाँ चिरई पहाड़ी। हमरे समझ नहीं आवत है, पहाड़ी चिरई कहाँ से आइ गए। नई मोमबत्ती, क्या बा? अरे विश्व सुंदरी। तो फिर आइए हमरे पीछे करके। हमार मन नाही माने, हेरत हेरत आवत है हम। तू लेवइया है का कुछ? अरे भैया, दुआरे तोहरे आए आदमी सोचत तई एक गिलास पानी पियाई दे, तई एक गिलास पानी पिया दे हमका। तोका हम पानी उनी न पियाउब, जानता है? अरे पियाई दे, एक गिलास पियाई दे पानी, पियास लाग गया है। अच्छा रुका, इतना गिड़गिड़ात हा त ले उतर यही पानी। हाँ, जा लेता हुआ, जा। बहुत सुंदर यह है, क्या बताई। पहाड़ी चिरई पहली बार हम देखे एका। कौने पहाड़ से उतरी भैया ई? ला चोप ला। अरे काहे गुस्सात यह भैया? काहे गुस्सात यह? का तू हमार हथवा पकड़ ले, तोका देखात कम है का? अरे अब बुढ़ाई अगर देखात ना हो तो आँखी खोलाई, चश्मा लगवाई ला। अब बुढ़ाई दाई, अब गिलसवा नाई समझ में आए तो हम कहे दोनों हथवा बाकायदे पकड़ ले। हम दोनों हाथ से गटई दबाबो ना, चला जाबा ऊपर। अरे ऊपर तो चला ही जा भाई, आज नहीं ध्यान, अब हमका तो जाए तो है ही ना है। तू काम बताओ, काहे बरे तू हियाँ आई है? हमार मन नहीं मानत, तुहिन के देखे चला आई थी। हमका देखे आई है? बहुत सुंदर यहाँ ना। चुपचाप चला जा अपने घरे, वो रास्ता ऊपर वाला पता नहीं हमका जहाँ बहुत फुर्सत में बनायस का, ओकरे लगे भीड़ भड़क्का नाही रही हमका जना। उ जब बनावत रहन, ओकरे लगे भीड़ भड़क्का नाही रही, बहुत फुर्सत में बनायस, एक एक चीज बहुत फुर्सत में बनाया है। तू जात है कि नहीं अपने घरे? जात है, जात है। हाँ, तो जाना, ये कुर्सिया से मारब ना वहीं। जात है भैया, जात है। अरे बिगड़ा जी, जात है। अब जौन चीज सही है, तो सही कहा। नेपे नेपे ना, दोबारा छोड़ देबा, उबा नहीं है। बुढ़ाई गए हैं दन क्यों, इनके अकल नहीं है। देखा सट गया था यहाँ आके। का हो? अब तोहका का चाहिए? अरे बड़ा फुर्सत में बैठ गया, कुछ काम धंधा नहीं है तोरे? हम कोनो काम धंधा ना करब, जानते हो, हम कुछ ना करब, हमको बैठी रहे का। अरे चला, तोका प्रेम से इतना भैया बाबा कहा था, चला था कुछ काम धंधा घरे करे होता। यार, तोसे शादी के हम एकदम एकदम इतना पछतात ही ना, का बताई। काहे पछतात है? अरे तोका खाना पानी इतना बढ़िया हम पूछी थे प्रेम से, का भैया तोका इतना हम मयाई थे, तब तू हरदम गुस्सा करते रहा तुम्हारे ऊपर। का मया था? अरे तोका खाना पानी सब कुछ लिया देत नहीं दे। खाना पानी से का होत है? तब का करी? हमका ना मया चाही तोहार, ना खाना चाही, ना कुछ चाही, ठीक है? तब का तोका लिया दे? तू सब कुछ नहीं कर सकता, जौन मतलब एक आदमी अपने मेहरारू से करा था, ठीक है? अच्छा। का अच्छा बोला? सही कहती, गलत नहीं कहती तोसे हम। नहीं, सही कहती है, हमरे अंदर कुछ कमी है, का मतलब? दिखाए में इतना लंबा चौड़ा तू दिखाता है। अब जा, का हमार मुँह लखता है? अरे तई देख त ले जी भर तोका। देखा जिन, जा, अपन काम करा, जा। जा, हियाँ जिन खड़ा हो, देखा हमका। ठीक है, जात ही। हाँ, जा। चला, हियाँ लबलबाए हमरे लगे। करिए नहीं तो। हमका लागत है, उ बुढ़वा ठीक कहत रहा। ओकरे लगे जाई हम, अगर ओसे शादी कर लेब ना, तबो हमका ठीके रहे। मर जाए, उ सारी प्रॉपर्टी हमरे नाम होइ जाए, आजाद करब हम। पर इनके साथे रहे कोनो फायदा नहीं है। जात ही ओसे हम बतिया गए। ए बुढ़ऊ। कस भी सुंदरी। तू सही कहत रहा। अरे। अरे। तोहार एक मुस्कान देखे के बाद समझ ला कि जेठ के महीना बीत गया, साल लग गया, एकदम करेजा तरी होइ गया हमार। कितना निक है। अरे। कंट्रोल। आग लाग गया है हमरे। कहाँ लगी है? अरे मेरी मोमबत्ती आग लाग गई है। अरे आग जिन लगावा, तोसे कुछ बतियाए आई हूँ। बतावा। का भा? कहत ही? हाँ। तू हमसे शादी करबा? अरे, हमरे तो एकदम मन का बात छीन लिहू। हाँ। तब चला फिर। अब तो हमार जिंदगी पार होइ जाई। चला, चला, जल्दी चला। चला भैया, चला। अब हमार जिंदगी पार होइ जाई। अरे रुक जा, रुक जा, रुक जा भैया, बुढ़ाए जाए, लिया चला, सथवा लिया चला भैया। अच्छा कहत ही। हाँ। तोसे सदिया कइ लेब हम। हाँ, हाँ। चलत ही करे, मान ला। हाँ, हाँ। और तोहरे जितना प्रॉपर्टी है, हाँ, हाँ। जमीन जायदाद जितना है, हाँ, हाँ। उ सब तू हमरे नाम कइ द। अरे ओका तो हम सब कइ देबे, अरबों जितनी प्रॉपर्टी है सब तोहरे नाम कइ देबे। अब समझ ला कि जवन मनई जात गया जगन्नाथ करे, अब तू मिल गई यहाँ तो समझ ला कि हम एकदम पार होइ गए गया जगन्नाथ, त्रिवेणी नहाए आए हैं। ठीक है, चलो। अब बुढ़ाई गए, अब तू मिल गई यहाँ, समझ ला पार होइ गया है हमार। अरे रुक, रुक, जिन चला, चला, घरौ बतियाइ ली है ना हमसे, चला। अरे इच्छा नहीं भरत, ऐसे देखते बनत है हमसे। अरे चला, बाद में देखे, पहले प्रॉपर्टी ये सब हमरे नाम करे, तब ओकरे तू अगवा देखत रहा, हम तोहका देखत रहे भैया। तू अगवा देखना, भराई पड़बा त कैसे उठउबे हम तो? अरे तू तो वहाँ सथवा में। अरे चला। आज हमार पनीर, आज पनीर फ्राई होई। हाँ, चला, सब फ्राई होई आज, चला। आज हम काटब ऐसे, जैसे आदमी सरौता से का गरी काटत ही ना, आज बुढ़ाई दाई कटी हमार। आज तो हम गरी के नाई काटब। तोका सब कुछ दइ देबे।